टिकना हुए, आज चूल्ही परे। कब अउबू? अरे माई, का बताई, आज हमरे गउँवा में एक ठो बरात आवत, यही पड़ोसवई में बफर सिस्टम बाटे, जयमालवा परे। अरे बहिनी, अपने घरे परा बा, पहिले ओका देखबू कि हियाँ पड़ोस में देखबू? अरे माई, घरे घरान में बाटे, अब कहबै जाए के बाटे, तब बुढ़िया भड़कि जाए। ठीक बा बहिनी, जे समझ में आवे तोहरे तैसे करा। आ टिकना यादे हुए, आज चूल्ही उल्ही परी। तोहार दीदी उदी आइ गए हैं, बम्बई वाली आई हैं, दिल्ली वाली आई हैं, लखनऊ वाली आई हैं और रामपुर वाली आइ गए हैं। परियसर वाली? वनहू आवती हैं, हमें बजरिया में पहुँची हैं चौराहा पर, वहीं है फोन आए रहा। अरे माई, मने सब जनी आइ गई? और का बहिनी, सब जनी पहुँची गई आज टिकना में, खाली तोहरे कमी रहे। औरत कहत रहन है कि तुहू चली अउतू, अपन भरा पूरा परिवार होइ जात। अरे माई, एतना दिन के बाद बियाह परा बा अपने घरे भतीजे के, और एतना दिन से हमरे सब आशा रखती रहन कि भैया बियाह होए, भतीजे के बियाह होए, पुरहरे नियग चल लेबे। अब का बहिनी, एतना दिन से लखत लखत अगोरत अगोरत आज उ दिन आए बा, त तोहरे सब जनी के मौका ही ना आई ना। पता है ये बा माई, लेकिन यही पटीदारवा में जने के बियाह परा बाटे, और वहीं जाती रहन है, बूढ़ा कहीं जाए के उनके घरे कराए धराए आवा, आई रहन हम तीची खाए वाए उनके घरे, वही तहरी वहरी बनती बाटे, हमरे भूख के मारा रहाई सी नाई रही, तो आयन जल्दी झटपट चाह परियठा बनायन तब खायन, वही खा के निकरी रहन कि जैसे तोर फोनवा ही आएगा। हरी बहिनी फोनवा, जब मौका पाई तब आयु। अच्छा हे माई, रुको, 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 ई बताओ के के आए बाटे? दीदी उदी त आइन है, और के के आए बा? बहिनी, तोहरे भौजी के बहिनी आए हैं, तोहरे मझिलकी भौजी के तीन बहिनी आए हैं, बड़की भौजी खिया से उनका एक जी छोटकी बहिनी आए हैं, जौन फैजाबाद में ब्याही हैं, और दुई ठो भतीजी आए हैं, तोहरे छोटकी भौजी के नैहरे से उनके भौजाई आए बा, उनके बहिनी आए हैं। अरे माई, एतना मनई आए गए हैं, और हम अबहीं पहुँचबै नाई की हैं। हाँ बहिनी, सब आए हैं, अब की बहुत भीड़ हुए अपने घरे बियाहे में। ए माई, अटीदार पटीदार जाए अपने ऐसी तैसी, हाँ नहीं तो हमरे नैहरे बियाह परा बाटे, हम जात हई अपने नैहरे। हाँ माई, हम आउब, आजे आउब। हमरे भतीजे के बियाह, अब आज टिकना हम पहुँचबै न करी। लेकिन बहिनी, जवन कहती हो तोहरे पटीदारवा में बियाहवा बा आज। अरे बहिनी, अब तेरा परपंच बतलाई है तोहार बूढ़ा। अरे माई, ई तो बतिया सही कहत है, छाती से खड़ा रहे बुढ़िया। ए माई, तब फोनवा धरे ना, हम अपने बूढ़ा के बतलावत हई, और उनसे बतलाई ले, कही दे कि केवाड़ नाई ना, तो परैया धरैया बाई नाई, पठाई दिया बिटिया का। भले बुढ़िया पठाई दिए। अरे रह दिया बहिनी, जब मौका पाए तब आया, बिहान चली आई। आही माई, मैं इतना मनई सब आई गए, मैं इतना मनई दीदी, दीदी, दीदी सब। अब हम मत की लागत में हम आओ। ये माई, इतना कहा कि तब बुढ़िया समझ जाए। अच्छा ठीक बा बहिनी, ना, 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 दिया के बने बूढ़ा का। मैंने कि हे माई खाना, बूढ़ा तो बड़ा बात है। ए माँ, कहाँ गई हो अम्मा? ए अम्मा, हमरे नैहर से फोन आए बा। आज हमरे भतीजा के बियाह ठिकाना हुए। हम लोग ने कुछ कहा कि भतीजा लगे। ये बाबा अम्मा, हम तो फ्री करे है। बूढ़ा दिया है फोन। तो, बस हम राम राम। जय सीताराम। हाँ, हाँ, हमार हाल चाल सब ठीक ठाक बा, आपन सुनावा। हमार सब बढ़िया बा समधिन, यह नतिया के बियाहवा ठाने हई, आपन कुली हुअत बाटे तर तैयारी। अच्छा, अच्छा, हाँ भाई, बियाहे गउने तो भीरी रहबै करत है, 72 काम रहत है। तो कहत है समधिन जी बिटिया के पठाई दिया आज, आज टिकाना हुए। अरे समधिन, आज टिकाना हुए तो वही बियाहवा तो एक हफ्ता हुए, का करिहे एक हफ्ता पहिले जाए के, हमरे घर में तो बड़ा कारबार बा। अब जानती नहीं अकेला ये करैया धरैया है, और केहू देवरान जेठान तो है ही नहीं। काहे ना अम्मा, ललकी दखिनाही है नहीं? हाँ, ललकी दखिनाही अलगे है तो इहे तोहार करे। अरे अम्मा, शादी बियाह कई ना सकती? हरे गारे हमरे खिया करे रही है, हमहू उनके हरे गारे कई दिया। अरे एतना जब प्रेम व्यवहार हुआ तीनों जनिन तो का करे अलगाती हो? हाँ, समधिन सही कही हुई हो, बतिया ठीक है बाय। अरे समधिन, इनके सबके बात ही न करा। बाकी हम ई कहत रहन समधिन कि तिनची और नकचाए जात तब जातिन। अब आजे हमरे पटीदारवा में बियाह बाटे। अब कई दिन रहिन गवा समधिन, बस दुइये चार दिन तब बियाह हवे। अब पठाई दिया समधिन, आज चली आवे, अब ज्यादा दिन बाय बाय ना बियाह। अब ज्यादा चिरौरी करी ना तुमसे जानियो, लेकिन हमार बिटिया बही एक्का वाई ना है, ना दुल्हनियन के नैहर से केहू आए बाटे। यह जान लिया समधिन, करैया धरैया केहू बाय ना है। हमार बहिनी आई जइहें तो कम से कम हरहा गारहा कई त लेइहें। जाए दिया अम्मा, हमरे भौजी वौजी के नैहर से केहू आए नाई ना, वही हमार दीदी उदी ना आए हैं। हमार माई केतना छटपटाए छटपटाए अकेले कुल टहल करे। अब काव करइन का बाय अम्मा, भैंसी बाटे तो हम चटकीला खिया बांधी आउब। ओनहु जब अपने नैहरे जाथिन तो हमरे खिया बांधी जाथिन, अपन चारा पानी खवइहें। दुई ठू आलू काट लिहू, बढ़िया चटकोरे छौंक भूज लिहू, हथपैया रोटी पोई लिहू, धई के मसक लिहू। हाँ, नहीं तो। डिब्बा में घिउ भरि के धरेन है, बक्सा में चोराइ के आपन घिउ नून लगाइ के सब्जी मजे से खायू। हाँ मोटका, हुआँ ले तोहार नजरिया चली गयो, ओका देख लिहू घिउ धरे है। जा जब जा, जवैया यहाँ तो जा, चल थई अपने बिटिया के लगे फोन कर, बलाई लेब अपने बिटिया का। आए आपन दुइ चार दिन बनाए खवाए, जब तोहरे सब जनी अउबू तो पठाई दियब। अरे अम्मा, ई तो बहुत सही काम कहियो। तब तो हम ललकी दखिनहा के लियाए लइ जात हई। बच्ची अउतिन हईन, आपन उन्हन का गोरू बछरू सवाच लेइहैं। ए ललकी दखिनही रे, अरे चला रे, तैयार हुआ जल्दी, चला आज अम्मा खिया टिकना बाय। अरे हमारी मैया रे, हो देखा मोटकी के, अपना तो जाती बा, रजइया के फड़वा लइके जाती बा। देखियो बहिनी, मोटका अपना चली जाती है, उन्हन को लइके चली जाती है। हमार बिटिया कहाँ लिखा रे? अंगने में, अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में, अंगने में, अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में। उसी अंगने से सासू जी का आना, उसी अंगने से सासू जी का आना। फिसला पैर गिरई धमाधम, नीचे सास ऊपर हम, रोवई सासु हँसी हम अंगने मा। फिसला पैर गिरई धमाधम, नीचे सास ऊपर हम, रोवई सासु हँसी हम अंगने मा। हो अंगने मा गोबर लिपाए रखूंगी अंगने मा। हो अंगने मा गोबर लिपाए रखूंगी अंगने मा। अरे कहाँ हई हो दुल्हा के माई? ए बड़की भौजी। अरे जीजी, नेग चार देवे के मारे बोलती नाहीं है। लुकाने छुट्टी ना पाबू भौजी, हाँ, बहिरे निकरा। हो देखा बहिनी, पोतवाई लिही, लिपुआई लिही, अब नेग चार देख जूनी भई त लुकाई गई। अरे निकरा हो भुजैठिन, कहाँ गयू? ए दुल्हा के माई। का हुआ जीजी? कहो भौजी, पूरा अंगनवा लीपि डराइन हमरे सब, नेगवा चरवा कब देबू? ला पहिले नेग चार दिया तब पूर करब ना, ऐसे परा रहे आधा। अरे दीदी लीपा, पौबू आपन नेग चार इकट्ठा लिहियो, का थोरे थोर दी? अरे बहिनी रहा दिया तू इकट्ठा दिए का, हमें थोरे थोर दिया, उहे बहुत बाय। हाँ जीजी, थोरे थोर लेहे जायो, ना इकट्ठा दिए लगी है ना तो ललचियइहैं, फिर यहू से कम पौबू। और का, हमहू चतुरी हई, हाँ, इकट्ठा देई है, इकट्ठा ना हमें ठावे ठाव दिया जहाँ जहाँ हमार पद बनत बाय। आ ध्यान देहे रहू भौजी, तीन जनी हई, तीनों जनी के हिसाब से दिहु नेग चार। अरे हाँ बच्ची, दियब दियब, काहे ना दियब। अरे तो कब दियबू? जब कुल घरा लीप डराउब तब? ला पहिले नेग चार दिया तब आगे बढ़ब, नहीं हे रहा दे रे दखिनही ललकी, रहा दे लीपू ना। जा लइके आवा 500-500 का नोट, नहीं ऐसे बैठी रहब, लीपब ऊपब ना। हाँ बहिनी, बिल्कुल ना लीपियो। दिया हो जेठानी जी, दिया, नेग चार दिया जीजी का। और का छोटकी भौजी हमरे सबकी वारी है, लिपबे न करब भौजी जब ले नेग चार न देइहैं। का रे छोटकी, तैका हमरी वारी रहे के चाही त तै उनके सबके साथ दियत है। अरे हाँ जीजी, जब भगवान इतना तुहे देहे हैं त दिया नेग चार, का हम कंजूसी करती है। रहा नानी, जब तोहरे बेटवा के बियाह होए ना, तब हमहू ऐसे करब। हमसे 500 वाली निकुरवावती है ना, तोसे 2-2 हजार वाली निकुरवाउब। चला बढ़िया बा, देवरानी जेठानी के चक्कर में हमरे सबके फायदा होए। सही कही जीजी। चला ठीक बा, कराई लिहू दीदी, जा लावा दिया दीदी उदी का पहिला सगुन। लिया दीदी, अब खुश हयू? हाँ भौजी, अब खुश हई।